का बे ससुर? बोला। हट। अरे ससुर, हाथी एक बैठ जा, कहूँ बैठे जगह हो दे दे। अरे हम चला यार। का हो? हाँ। इनका तू हाथी कहा था? अरे यार, देखा सुन जा पहले, सुना। हाँ। हाथी, हम तो हाथी चाल हाथी देखा था। हम हाथी के रंग। और का है? रंग भी हाथी की तरह है। अरे यार, ये इनका देखा जौन आटे बैठ गया है, बैठे जगह नहीं देता है। अरे बैठ जा। अरे यार, बैठे गया। बैठ जा। खेल देता है। उठ। अरे बैठ बे, टूट ना जाए। बैठ, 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 बैठ। जा, बैठ। अब देख, हम बैठे जगह दे दे ना। बैठा। बैठ। ला भाई, इनके जा। बैठे पा, देखा? हम बैठ गए, तीनों जने जगह हो गए। कहाँ जगह हो गई? या। अरे यार, जगह नहीं है। या, या, या। अब इनके बैठे पे देखा कितना जगह रहता है भाई। या देखा, तोड़ अब दिए। देखा कितना। या। अब की देखा, तब ही नहीं बैठत रहे। एक चीज तोका बताई। बतावा। अब इनका बताओ तो। नहीं, हमका बतावा यार। जाने हो प्रभात, एक का भवा कि गए वो दिन उमेश के, वो दिन रवि के बराती में गए। अच्छा। ओकरे बाद जौन आटे रवि बराती में गए, इनके रिश्ता हो गया होगा। रिश्ता ना है, जो मिठाइया जौन आटे आवे लाग प्लेटवा में, हाँ। तो पहले जो आवे के देत रहा मिठाई वाला प्लेट वाला, एक प्लेट लेहन, तो कहन कि दुई जने अब गा है लैट्रिन करे। तू। समझता है? झूठ बोल रहा। ओकरे बाद दुई प्लेट उ हो लइके पीछे ऐसे रख देहन। ओकरे बाद फिर केहू आए मिठाई वाला। अच्छा। भैया मिठाई केहू रह गया हुआ खाए बिना। तो हाथ खड़ा करे रहे, खड़ा करे रहे। ओकरे बाद एक है ना भाई, हम ही तो दो जने और हैं। समझा था? फिर तीन प्लेट लाई लेहन। टोटल पाँच प्लेट लाई लेहन। तीन, तीन, छह प्लेट। छह प्लेट। ओकरे बाद खाएन, कहन, "यार, डॉक्टर भैया बहुत भूख लागी है।" हम खाए के बाद भूख लगा है, ऐसी कौन मिठाई रही, खाए के बाद भूख लगा है? पाँच प्लेट खाए बाद छह प्लेट। कहन, "बहुत भूख लागी है।" हम कहे, "काहे का?" जौन मिठइया खाया, कहन, "यार, मिठइया हम खाए भुलाए गए, और जौन आटे सब खाए गए, अब भुलाए गए मिठाई खाए, अब भूख लागा है।" हम कहे, "का खा गए? चाउमीन वाउमीन, अगड़म बगड़म?" भयवा गए। कहे ना, अभी नाश्ता करब। ए, अब बतावा तनी तोसी, तीन चार प्लेट चाउमीन, दो तीन प्लेट जौन टिकिया उकिया रहत है, उहो झोंकेन, तीन प्लेट चाउमीन, तीन प्लेट टिकिया, ओकरे बाद इतना खाए के बाद कहा, कहा, "यार, भूख ना लागत है, कुछ खवावा।" हम कहे, "पता खाओ, भूख ना लागत है, हाँ, कुछ खवावा। ना लागत है, कुछ खवावा।" मतलब भूख लग हाँ। दारू पिया देता है, रखते। अब रखे यार, पिया ना। नहीं यार। अबे दारू, दारू पिए क्या आता है? का हो? तबे तुम्हारा वजन बढ़ता है ना, दारू पिया था। और सुना, फिर का हुआ? उनका हम कहे, "चला खाना खा ले।" कहन, "तंदूरी रोटी, पूड़ी, कचौड़ी उचौड़ी हम ना खाई।" हम कहे, "चला, जौने है मजबूरी में।" हाँ, तो मजबूरी ये कहे, "हम तंदूरी रोटी ना खाई।" जलेबी खाई। ओकरे बाद जो तंदूरी की रोटी गए, ओकरे लगे, दुई रोटी इनका देहेस। हाँ। तो एक हाथ है, एक बार बार के आए, जौन रखे को 10-15 ठी रख दिया। 15 ठी रखे से इनके प्लेटवा में ना, प्लेटवा लाइक का हो? ते भोई, भोई बैठ खाए लागे। प्लेटवा लाइक भराए पड़े। नहीं, 50 रोटी खा ले, 50 थी। दिखा तो तू, 50 रोटी खाया। नहीं, ये दिखा था यार। अरे पूरी सुना तो जो एक, ओकरे बाद फिर ओका उठाए के, फिर 15 ठोर खाएन तंदूरी। तो जब अच्छा, एक बात बतावा। हाँ। ई सुबेरे वो हुआँ खेते में गए रहे 10 घंटा, का करते रहे? पचावे गए रहे। का? समझा? पचावे गए रहे। का हो? ए, जो जात हैं, ए, दो नंबर ना, जो टॉयलेट जात हैं तो 5-6 घंटा बैठा रहा थे। का हो? 5-6 घंटा बैठा रहा थे। लाइन, इनके घरे में लाइन लाग जात है ना तब। नहीं, ये जौन खाए, खात हैं दिना भे। अब बतावा, जब नौ, नौ कम 15 कहें तंदूरी हम खाइत ना है, 15 की खाए रहे, ओकरे बाद कहत हैं, तंदूरी अच्छी नहीं ने। और लावा। तंदूरी अच्छी नहीं ने, मन खराब हो गया। कहे, "डॉक्टर भैया, जाता 10-15 रोटी और लेते आया तंदूरी।" समझता? अपने हाकत है, हाकत है अपने। पेट तो तोहार लागत है, खाए यार। बच्चा ही यार, इतना बच्चा है। अच्छा, आज बच्चा नहीं। आज जो जाबे अपने होता। आज इनका नेवता न जाए दीन जाए, इनका काहे? केवाड़ा बंद कर दीन जाए। तो कहाँ पर तुम मारा? समझता? काहे बड़ी बराती हरी व्यवस्था करी है, अरे 100 यार, मनई का, 10 मनई तो ये खाई जा। लिया जा, ये बेइज्जती तो करावत है, समझता है? मान लिया वो 50 मनई भोजन की व्यवस्था करे हो, 15। 15 मनई तो नहीं खाए। 15-20 मनई। यही झोंकना हुआ थे। अब बताओ, बेइज्जती करावे जिनका लिया आइया। का हो? ओका भून दे। अरे, जितना इनके घरे नेवता आवत है ना, तो कार्ड लिख रहा है, घरे में सबका निमंत्रण है, अभिषेक को छोड़कर। बतावा ले, बतावा, तो चाचा से गाँव फेमस हो गया। इनके ई हाल है। का हो? नहीं, एक हाँ? अच्छा, इनके घर में मेंबर भी चार हैं, हाँ। लेकिन एक फिड्डी के यहाँ से 50 समोसा लाते हैं। हाँ। इनके घर वाले और जो तीन मनई हैं, तीन खाए लेंगे, हाँ। बाकी 47 खाएंगे। देख, घरे वाले सुंघई को ना पाउँगे। का हो? समझत है? 40-50 समोसा थे या ऐसे रख क्या? हाँ, और ऐसे। ऐसे देखते मान खींच लिए थे। का हो? हाथों ना लगा ऊपर। और चटनी कितनी बोतल पी जाते हैं? नहीं। चटनी? चटनी ना खाई। समोसा वाला इतना टाइम चटनी के इनका देखते मान छुपाई दे। समझत है? तो हाँ, अब आज नमक आगे कर दे हम। मारा जा का है? और का? मारा जा? और का? कैसा मारी? पेटे पे मारा जाना, गरु हल्का हो जाए। पेटे मारे? खाबे अब, खाबे अब, खाबे? बेइज्जती कराओगे? बेइज्जती कराओगे? बताओ पहले। बेइज्जती कराओगे? बेइज्जती कराओगे? हैं? भाईवा, अरे इनका कभो नेवता जिन देहा, समझ गया? हाँ, इनका कभो नेवता जिन देत जाया, समझ गया? होशियार हो जाया। और तनिको वीडियो अच्छी लागे तो डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो शेयर करा। बहुत बहुत धन्यवाद। मैं